ए शर्मिला। का कहा थी रे? तनी दूसर गाय गाना। एतना टफ गाना बा, तोहइ ना निक लागत बा। अरे गजब दिन होई गा राज। बर्बाद कजरवा हो गइला, पापी पपीहरा बोलिया बोलई, पापी पपीहरा बोलिया बोलई, करवट में सबेरवा हो गइला हो, करवट में सुबेरवा हो गइले। अरे पहिले पहिले जब गइली गवनवा, अरे अपने सासू से झगड़ा कइ देहली। सासू जी से बर्तन धोवाई, सासू जी से बर्तन मजाई, ननदी से चूल्हा पोतवाइला हो, ननदी से चूल्हा पोतवाइला हो, ननदी से चूल्हा पोतवाइला। ससुर जाके चलती चलावे, ससुर जाके चलती चलावे, सैया से रोटी बेलवाइला हो, सैया से रोटी बेलवाइला। यही पर तो कहेला, तो कहेलन, आइलन गानी फलाने बो कहनी, ए शर्मिला। का कहा थी रे? तनी दूसर गाय गाना। एतना टफ गाना बा, तोहइ ना निक लागत बा। अरे गजब दिन होई गा राजा, तोरे संग मा मेला देखै कोइलारी के। हे! चना के दाल रानी, चना के दाल राजा, चना के दाल घुघुरी तड़का दी हो, चना के दाल, चना के दाल राजा। अरे लोटा के पानी गरम कइला, अरे गरम कइला मोरी चढ़ली जवानी, ए मोरी चढ़ली जवानी राजा, चढ़ली जवानी मोर चढ़ली जवानी, भरम कइला हो चना के दाल, चना के दाल। राजा चना के दाल, रानी चना के दाल। आहा, ए भैयो। का? पहिले वाले अजीब गावत रहे। कैसे? कैसे गावे? बतावा। कलजुग जब से भइले जारी, तब से बिगड़ गए नर नारी। कलजुग जब से भइले जारी, तब से बिगड़ गए नर नारी। मतिया सब कर भइली मारी भ्रष्टाचार में। खासे खुशी भए सब लोग। ए भैया, अब ई जमाना ना, तब सस्ताई रहा। अब कैसे भैया बा? अब सुना। बताओ भैया। अरे ई महंगाई बिनु दवाई सबके खाई मितऊ। ओहो। ई महंगाई बिनु दवाई सबके खाई मितऊ। वाह। और धनिया के तन फटही लुगरी गाय भैंस न द्वारे। वाह, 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 वाह। और घर में छह छह लड़का रोवई। अरे बाप। अरे भोजन बिनु पछवारे। जाई कहवा मुँह छिपाई का बताई मितऊ। वाह भैया। जाई कहवा मुँह छिपाई का बताई मितऊ। भैया, यही भाव में एक लाइन मेरे याद आइ गए। सुन भैया, सुनाई दे। अरे मघा नक्षत्र घेर के बरसई, मघा नक्षत्र घेर के बरसई, चुअई सब मकनवा, मेघवा कूदई कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना। ए, मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना। अरे घर सिवनवा होई गना, घर सिवनवा होई गना, मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना। कहन पिया हमार झलहल होई गया, कायल भइल छजनवा। वाह, वाह। अरे पिया हमारा झलहल होई गया, कायल भइल छजनवा। अरे जानी कहाँ चौकवा बहि गया, न जानी कहाँ बेलनवा, मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना। ना, मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना। भारत माता की।